आज यहाँ मैं अध्यक्ष जी को मूसलाधार प्रणाम करता हूँ, जो उन्होंने मुझे आमंत्रित कर दिया मंच पे। और आइए, आप लोगों का ज़्यादा वक्त मैं नहीं लूँगा, जुड़ता हूँ मैं आप लोगों से। प्रेम भरी बातें आज होंगी, वो प्रेम भरी बातें आज हम आप लोगों से करने जा रहे हैं। कि है आंसुओं में डूबी मेरे प्यार की कहानी। हमारे बीच झल्ला जी बैठे हुए हैं, सुनिएगा। है आंसुओं में डूबी मेरे प्यार की कहानी, भीतर से है बुढ़ापा, बाहर से है जवानी। नजरों से तेरी नजरें कैसे मिलाएं जानी, नजरों से तेरी नजरें कैसे मिलाएं जानी, तेरी दाईं आँख कानी, मेरी बाईं आँख कानी, तेरी दाईं आँख कानी, मेरी बाईं आँख कानी। और आइए, अब हम आप लोगों को एक हास्य व्यंग कविता सुनाने जा रहे हैं और हमारे बीच में झलरा जी मौजूद हैं, हम उनको भी आमंत्रित करेंगे। झलरा जी आ चुके हैं, अब माहौल थोड़ा बदल जाएगा। तो आइए, हास्य व्यंग शुरू किया जाता है, कविता हम शुरू करते हैं कि देखो कुर्सी की बलिहारी हो, जमाना बदला जाए। देखो कुर्सी की बलिहारी हो, जमाना बदला जाए। कर दी खटिया खड़ी हमारी हो, जमाना बदला जाए। कर दी खटिया खड़ी हमारी हो, जमाना बदला जाए। और इधर से तालियां कमजोर हो रही हैं कि जो नर ताली नहीं पीटते, उनको पीटे नारी। क्या बात है! जो नर ताली नहीं पीटते, उनको पीटे नारी। जो ज्यादा ताली पीटेंगे, हम होंगे आभारी। पीटो शर्मा और तिवारी हो, जमाना बदला जाए। पीटो शर्मा और तिवारी हो, जमाना बदला जाए। देखो कुर्सी की बलिहारी हो, जमाना बदला जाए। और जो लोग बीच से अगर कोई उठ के जाता है, झलरा जी, बहुत तकलीफ होती है। ए लौंडे, मार देब गोली से, साथे न केहू बोली से। आप लोग यहीं बैठे रहिए ना, जो करना है यहीं कर दीजिए। निकाली का बे? अरे नहीं, नहीं, डरवाइए मत। चटाई दे भाई, 1 रुपया के लेबिन चूस। कि मेरी कविता सुने बिना जो बीच से उठ के जाए, मेरी कविता सुने बिना जो बीच से उठ के जाए, राम करे वो अपने घर में घुसा पड़ोसी पाए। का हो, ई बतावा, जब हियाँ से तहार बिना ताली बजाए जइहें, तो वह अपने मेहरारू के लगे जइहें कि पड़ोसी के घर में जइहें? उनके घर में खुदे पड़ोसी घुसा रहे। तो भैया बचाए रहे कैमरामैन दीपू का। हाँ, वो बैठे हैं, वो उनको जाने नहीं सामने देंगे। बैठा है, नहीं पता लागे कौआ टू टू। वो उनको जाने नहीं दिया जाएगा। कि मेरी कविता सुने बिना जो बीच से उठ के जाए, राम करे वो अपने घर में घुसा पड़ोसी पाए। डूबे उनकी लोटिया थारी हो, जमाना बदला जाए। डूबे उनकी लोटिया थारी हो, जमाना बदला जाए। वाह भाई, बहुत अच्छे निरहू प्रतापगढ़िया जी। और हमारे झरला जी हमारे बीच में उपस्थित हैं और इनको देख के एक चीज नहीं समझ में आता है कि ये इनकी बारात जाएगी कि इनकी बारात आएगी। इनकी बारात आएगी। यही है कि सी है, यही नहीं समझ में आता है। बीच वाले हैं निरहू जी। ए नहीं यार, मामा मार देगा, ऐसे बात नहीं बोलने का। अच्छा, आजकल दीपू जी, आजकल जो सोनार लोग हैं उनके साथ बहुत नाइंसाफी हो रही है। कैसे निरहू जी? उनके साथ नाइंसाफी इसलिए हो रही है कि जब देखिए, अभी शादी विवाह का माहौल है और महिलाएं अपने हस्बैंड से डायरेक्टली कह देती हैं कि एक दिन खाती बन जाते सोनार मोर बलमुआ। वाह, वाह, वाह। अब बताइए, अगर कोई एक दिन के लिए सोनार बन जाएगा और उसको फायदा हो गया, तो दूसरे दिन वो धंधा थोड़ी छोड़ेगा, दूसरे दिन तो शुरू कर देगा वही। बहुत अच्छे, बहुत अच्छे। तो इससे आवाज उठाना चाहिए वैसे तो। हाँ। भाई, सबकी रोजी रोटी चलनी चाहिए, ऐसा होना चाहिए। सोनार ना बने, चला जाए नदी मछर मरा बन जाए। का झगड़ा जी, यहाँ तो जो ना मछर मरा है, ये पाया। अरे तोहरे कहिती नदी बाढ़ी है ना। ना, हमारा कहिती नदी नहीं। और झगड़ा जी, आइए, कुछ प्यार मोहब्बत की बातें हो जाए। मुआ! हमरे करेजवा खाती का? हाँ, हाँ, आपके करेजे के लिए। देखिए, प्यार में क्या क्या मुश्किलें होती हैं। ओहो। अब प्यार एक ऐसा रोग है जिसमें न होम्योपैथिक काम आता है, न एलोपैथिक काम आता है, सिर्फ समपैथिक काम आती है। यही कहा था, यही खातिर दादा कब से लखा था कि प्यार वाली बात बतावा, हम लई ली। हाँ, तो आइए, प्यार में क्या क्या मुश्किलें होती हैं, हम आपको बता रहे हैं कि मुश्किल है अपना मेल प्रिय, ये प्यार नहीं है खेल प्रिय। मुश्किल है अपना मेल प्रिय, ये प्यार नहीं है खेल प्रिय। तुम ए में फर्स्ट डिवीजन हो, तुम ए में फर्स्ट डिवीजन हो, मैं हुआ मैट्रिक फेल प्रिय। मुश्किल है अपना मेल प्रिय, ये प्यार नहीं। बहुत सही दादा, ये हंसते हैं ये देख के। दादा उठ खड़े हुए नाम सुनते हैं। हाँ। बैठ जाइए दादा, इतना भी मुश्किल नहीं है। लेकिन जाइए, आपकी भी पता नहीं किस रास्ते में कब किससे कहाँ। इनके गर्लफ्रेंड बोलावत यहाँ। हाँ, वही होगा। हाँ। और क्या क्या मुश्किलें हैं, क्या हम आपको बता रहे हैं कि तुम अधिकारी की बेटी, मैं तो किसान का बेटा हूँ। वाह, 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 क्या बात है। तुम हो अधिकारी की बेटी, मैं तो किसान का बेटा हूँ। तुम रबड़ी खीर मलाई हो, मैं तो सत्तू सपरेटा हूँ। तुम एसी घर में रहती हो, मैं पेड़ के नीचे लेटा हूँ। तुम नई मारुति लगती हो, मैं स्कूटर नमरेता हूँ। इस तरह अगर हम छुप छुप के आपस में प्यार बढ़ाएंगे, तो एक रोज तेरे डैडी अमरेश अरे वाह! वाह, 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 क्या बात है निखिल। सब हड्डी पसली तोड़ मुझे भेजवा देंगे वो जेल प्रिय। मुश्किल है अपना मेल प्रिय, ये प्यार नहीं है खेल प्रिय। कि तुम अरब देश की घोड़ी हो, मैं हूँ गधे की चाल प्रिय। ढेचू ढेचू वाले ही कहानी रहू जी। हाँ भैया, कि तुम अरब देश की घोड़ी हो, मैं हूँ गधे की चाल प्रिय। तुम चंदन वन की लकड़ी हो, मैं हूँ बबूल की छाल प्रिय। तुम चंदन वन की लकड़ी हो, मैं हूँ बबूल की छाल प्रिय। अच्छा, तू बबुरे के है, यही खातिर गांठ हंसइयो हा। अरे झगड़ा जी, आप काहे ऐसा बता रहे हैं? प्यार में ऐसी मुश्किलें होती रहती है, मैं बता रहा हूँ आपको। हाँ। कि तुम अरब देश की घोड़ी हो, मैं हूँ गधे की नाल प्रिय। तुम अरब देश की घोड़ी हो, मैं हूँ गधे की नाल प्रिय। तुम दिवाली का बोनस हो, मैं भूखों की हड़ताल प्रिय। तुम चिकन सूप बिरयानी हो, मैं कंकड़ बासी दाल प्रिय। मैं पके आम सा लटका हूँ, मत मारो मुझे गुलेल प्रिय। मुश्किल है अपना मेल प्रिय, ये प्यार नहीं है। बहुत अच्छे, बहुत अच्छे। मुश्किल है अपना मेल प्रिय, ये प्यार नहीं है खेल प्रिय। कि मैं सनी देओल जैसा कुरूप, तुम कोमल चंचल काया हो। मैं तन से मन से काशी हूँ, तुम महाचंचला माया हो। तुम निर्मल पावन गंगा हो, मैं जलता हुआ पतंगा हूँ। तुम राजघाट का शांति मार्ग, मैं हिंदू मुस्लिम दंगा हूँ। तालियां कमजोर हो रही हैं आप लोग। अरे बजैया काकी। काकी नहीं तो माई। तुम राजघाट का शांति मार्ग, मैं हिंदू मुस्लिम दंगा हूँ। तुम हो पूनम का ताजमहल, मैं काली गुफा अजंता की। तुम हो वरदान विधाता का, मैं गलती हूँ भगवंता की। तुम हो वरदान विधाता का, मैं गलती हूँ भगवंता की। तुम जटिल मन की शोभा हो, मैं बस की ठेलम ठेल प्रिय। मुश्किल है अपना मेल प्रिय, ये प्यार नहीं है खेल प्रिय। मुश्किल है अपना मेल प्रिय, ये प्यार नहीं है खेल प्रिय।